कहो, ये के ही? ये तो हमार मेहरारू ही। काहे, मतलब जैसे ट्रैक्टर खरीदे सेकंड, वैसे मेहरारुओ? मिस्त्री, होश में रहता है, काहे मतलब हमार मेहरारू सेकंड हैंड है? अरे तो यार, हमका टच करे ना देती हैं। तू हमरे मेहरारू टच करबे? मिस्त्री, होश में रहा, चाहे भाई ट्रैक्टर सही होए या ना होए, तोका हम सही कइ देब। का करती है, जल्दी अबू? 1 घंटा लगाए, इतना टाइम नाहीं ने, हम जाई जोताई करे। का बाटे चिल्लात हा? जा लावा थाली, आरती उतारा, हम जाती जोताई करे। आरती ना आवे, बताओ, सब कुछ लइ अउबे। का भा? कुल हमार गहना बेच के ट्रैक्टर लाया, बताओ ता आरती उतारी। बड़ा नीक से काम करे है ना? अरे, तो हम कहती गहना बेच ट्रैक्टर लाई, जब जोताई करब तहार गहना हम ओकर दुगना बनवाई देब। बनवाए हा। आइ चल रहा, जा लावा। कुछ न लइ अउबे। पगलानी है का तू? देख दिया ट्रैक्टर लाई, आरती उतारे का दी तबो। हम पगलान है ये, ई कुल मा गहनो जौन बेचे आई बिना और पगलाए गए हैं। तू तो गहना गहना रट लगाए है गहना, ता गहना ना बने बताओ 1 साल में। 1 साल में? अरे का तुरंते बन जाए का? पहले जोताई करब, खूब कमाब तब बनवाब की। जैसे तुरंते बेचे वैसे तुरंते बनवाए देहा। उतरबू ना आरती तू? ना उतारब, उतार ले खुदे। जात ही हम, चाहे तू उतारा चाहे ना। कच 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 करे रही हैं हमेशा। जौन तोहरे मर्जी हो ओका करा, हम जात है हिना से। जा चली जा, आऊ जिन जा। एमा का होई गया? अबे चला गया, संझा के एकदम सही रहा है। कुछ खराब होई गया का? ई तब हमका लागत बेचबो भा है। इनका माई कहे आरती उतार दे, स्टार्ट ना होता है अब। सुबेरे सुबेरे मूड खराब कर रही है, कच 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 कई के। कौनो मिस्त्री हेरी एका हम। हेलो। हेलो, हाँ भैया। कहते यार भैया, तहार ट्रैक्टरवा खराब होत रहा, त के बनावत रहा है? भैया, प्रतापगढ़ में एक मिस्त्री यहाँ फेमस है, वो भुल्लन मिस्त्री। अच्छा यार, कल हम एक सेकंड हैंड ट्रैक्टर लेके आए, चलत रहा है। अच्छा। अब वही सुबेरे स्टार्ट करते, स्टार्टे ना होता है, तो वह बनवावे के रहा है। अच्छा, तो फिर बनवा लेना। अरे, तो उनके कर देता ही। चला ठीक है, तू इन फोन कर देना, हमको भाई नंबर दे दे है। चल, हम फोन कर दे, टेंशन नहीं ले। ठीक है, ठीक भैया। इस तो पता ना कान के मुँह देख के उठे सारे के हैं, दिन खराब हो जात है। कहो भैया। यार, ये जाते मूड जिन खराब करे, भैंस वैंस बिकाऊ ना इन्हें। अरे, कहा तो सुनबे। अरे यार, जाते एकदम बता, तेरे समझ में ना आवत यार, परेशान करता है तू। भैया, हमार बात। अरे यार, मूड जिन खराब करे, बताई देते ही तोका हम। इतना देर बहुत देखत ही तोका हम। ये से एकल आई मूड खराब है, आज तू मूड खराब करता है। अरे, हमका कल्लू भेजे हैं भैया। कल्लू भेजे हैं? हाँ। अच्छा, तू ही ना का मिस्त्री? हाँ। अरे यार भैया, असल में तू मिस्त्री जनाते ना, ना शकल से ना। अच्छा, तब तहा चेहरो पाना रिंच से मिलत है। अरे यार, का काम है भैया, का बतावा, दुनिया कहानी जिन बतावा हमका। ये आई है यार, खराब है, सेकंड हैंड ट्रैक्टर लेन ना, उहे पता नहीं एमा का खराब है। कौनो चीज पहले यार सुन ले कर ना, तो हाथ उठावा करा। वैसे दिखाते रहे यार तू। अरे वैसे दिखाते तो कहते भैया सुन ले। अरे यार मिस्त्री, गलती हुई यार, गुस्सा जिन ना चला, से में देखा का कमी है। कितने में लहाया हो? अरे ऐसे मिल गया, लहाय लेन सस्ते में, सेकंड हैंड है ना। तो का ही नहीं दिखा दिया, का तो हम वो देखा थे सेकंड हैंड है। अरे मिस्त्री, तू आप काम करो, उसी का मतलब है कितने कितने का ना है। का दिक्कत क्या है? अरे, जब हमका इतना पता था, हम बनाए ना ली, तोरे तेल ना लगाई थे। हाँ, यह का दिक्कत ये है? का कम है, मिस्त्री जल्दी सही कइ देते, हमका जोताई करे जाए के है। अरे, रुका रहा हो। असल में मेहरारू गहना बेच के कले है ना, तो ओका यार गहना बनवावे के है। ऐसे झरौते फुकावत रहब तो का होए? यार, मिस्त्री कुछ देखबे, तू तो इतना ध्यान से देखत है, जैसे नजर लगावे आए हो। अरे यार भैया, रुका रहा, पहले समझाई दे हमका तनी के। ये बताओ, बैटरी उटरी का चार्ज है? बैटरी चार्ज होबे करे, चेक तो ना करे यही। होबे करे? हाँ, अब ओका चेक करबे तू कि आया है। टायरवा में का कमी है लखत है? टायरवा में यह देखत है यार, हमको लगत है जेकरे सिंह ले बहुत यूज कर चुका है का। अरे यूज तो करे ना है। सही हुई है मिस्त्री? अरे यार, हमार नाम का है? हाँ, वो तो बताओ तो रहन, भुल्लन। भुल्लन। भुल्लन के हाथे से ऐसा कौनो चीज अबे आज तक बचा ना है ना, जौन चीज सही न होए। हाँ, तो जल्दी सही कइ दे यार मिस्त्री ना, देर होता है कि। आराम से मिस्त्री। का तही? हाँ। इसे अगर बियाह उयाह में जाके घुनघुनो बजा सकत है का? तो यार मिस्त्री, अब एक काम करे, ऐसी घुनघुनवा बाजे। पकड़ा। अरे, का धरे जब कई चीज हम पकड़ा, बताओ ता, निकार निकार देहे जाता है। अरे यार, अगवा तो हमरे हटा रहा, तू चला सथवा सथवा। देखा, मिस्त्री कुछ दिखाता है मैं। कोई में कौन पाउडर मारे आई? पाउडर ना बा। हाँ। माटी या जमा है यार मिस्त्री। एकरे मतलब सफाई से ना रखते हैं का? अबे कल लगबे भाई, कौन सफाई सबे रख देब हम। अच्छा, एको दाँव धोआए रहे का? अगर धोआए होबे ना, जाला पानी चली गए अंदर। शाम कहीं लाए यार मिस्त्री, तू मूड खराब करते है, तब इन्हें सुबह। का बा, कुछ समझ में आवता है? हमें सामान हलाओ हमारे। लेगा पकड़ा। अरे धई दे यार, जौन चीज निकाला वो चीज पकड़ाए जाबे हमका। ले मिस्त्री। कहो, एका लाइट वाइट जलती है ना? मिस्त्री, लाइट वाइट सब सही है, स्टार्ट ना होता तो ओका देखा बस। जब से आएगा तो ही ओका तो वही पूछा है। कहो मिस्त्री। हाँ। झोला छाप है का, सामान ज्यादा ना बनाया है? अरे यार, आधे ज्यादा तो कारीगर में हथवे सही होइ जात, का बा सामाने के है। अच्छा, ऊपर को देखा थे का? ऊपर ही ना देखित भैया, हमारे का मतलब सब हाथन से काम होइ जात ना अपन। अरे का गोड़े से करबे का, तो हाथ से करबे करबे। इंच कमी है का मिस्त्री? 2002 मॉडल आ भैया ये। यार मिस्त्री, तू स्टार्ट कराया कि ये मॉडल दिखाया, 2002 मॉडल है। बतावत ही। ना, हमका बतावा जिन। काम करे को करे ना, हियाँ चला जा भाई। अरे यार, सबर रखा भैया, सही होइ जाए। हमका लगा जैसे तोहार नाम आ, वैसे काम आवा है। चाबी? चाबी? देखा लगा हुआ है चाबी। पकड़ेगा। चेक करा, हाँ मिस्त्री, देखा। यह गेयर ओर फ्री है एकदम। तू यार मिस्त्री, यहाँ पे काम करते पहले स्टार्ट हो, तू वहाँ गेयर ओर ऐंठाता है। मतलब एमे ना दिक्कत है, एमे हमका ना कोनो हाथ लगावे के है, ई सही है एकदम। हाँ, तो स्टार्ट करा, जेहमा दिक्कत है, ओका सही ना करता है। आज पगलवा यहाँ पता नहीं। का तो है? हाँ। पावर स्टीयरिंग ना वाले की नहीं ना? इसलिए मूड जिन खराब करे, बता देता है, इतना तेज लाग। स्टार्ट करा यार, तू स्टार्ट हो हमारा ट्रैक्टरवा। साइलेंसरवा हटा दे भैया हुआँ से। साइलेंसर, एस मुँह लाइक साइलेंसर हटाई दे। इस तरह करबे ट्रैक्टर ना सही हो पाए। तब का सही हो जाए? अच्छे अच्छे तेल लगावत हैं हमारे, गाड़ी से बैठा के लिया जात हैं। अरे वो मारो खात होबे दो तीन हाथ। ऐसे काम करत होबे तब। कल्लू वाली बात है, तब तोहरे के यहाँ आई गए, समझे ना? हम उनका बचपन से व्यवहारिक है। पता ना कैसे तो झेलत होइहैं। तू अच्छा स्टार्ट करा। हाँ, वहीं समझ में आए बीमारी एक है। हाँ, तो जल्दी ठीक कर दे, समझ में आई गया है तो। का कमी है? सामान माल आवा। मतलब चार दिन ये सामान हमसे ढोवे तू? तो का करे रख दे, ले रहा ना ओका सामान। आपन सामान ले घूमा फिर। हाँ ना ले। पानी ना, ना यार, है कार्बेटर में तोहरे। पानी ना बा? और का? ई बरे ना स्टार्ट होत रहा है। तब यार, तो हल्का स्टार्ट हो गया, फुचफुचा दिया यार, पानी लावा। अब एमा पानी लाग डाली है ना, ले पकड़ा एक। लाओ पानी मंगाओ जल्दी। के है, हाँ? के हऊ इतना गरमात बाटू तू आई के? ए ट्रैक्टर के मालकिन नहीं। ले मिस्त्री। कहो ये के यही? ये तो हमार मेहरारू ही। काहे मतलब जैसे ट्रैक्टर खरीदे सेकंड वैसे मेहरारू हो? मिस्त्री होश में रहता है, काहे मतलब हमार मेहरारू सेकंड हैंड है? अरे यार हमका टच करे ना देत यहाँ। तू हमरे मेहरारू टच करबे मिस्त्री, अब होश में रहा। चाहे मैं ट्रैक्टर सही होए या ना होए, तो काम सही कइ देब। ए, तोहरे मेहरारू ना टच करता ही। तो? ट्रैक्टरवा टच करता ही, ओका आएगा हल्ला कर दिया हमका यार। अच्छा, ट्रैक्टर। मिस्त्री यहन बनवावे खातिर आया है। ला मिस्त्री। इनके निकुरब गुस्सा है यार एकदम। अरे का करबे, हम खुदे बिगड़ा जात रही हमेशा। अंदर भेजा। जा तू, हियाँ चली आवत हो। ठीक है मिस्त्री। रुक जा, पानी ठंडा नहीं, ठंडा ही है। कहो मिस्त्री। मिस्त्री। हाँ? तू तो पानी में गया, कहा पानी होमा कम है डाला बरे, तू तो अपने अंदर डाल है। ए यार, हम अपने आप को रेडिएटर समझ लीन यार। एक लोटा उला भैया। अरे यार, पहले न बताओ तो लाए होते एक डब्बा हम। एक लोटा उला गया। अरे यार, भुल्लन मिस्त्री नाम भैया जनते यार, भुलाई जाई थे यार। जब से आए पगलवाए है ही है। हाँ ना ले मिस्त्री। मिस्त्री यार, जल्दी सही कइ देते। जब से आए देखते ये सात फेरा लेता है मुँह मुँह, लेकिन सही ना कर पाया। भैया, सेकंडों में सही करब, सेकंडों में। तो ओका तो आए आधा घंटा होई, बताओ तो सेकंडों में सही कइ दे। अरे, भरोसा रखा भैया, देखा, अब इतनी बड़ी है, जानता है, एमा लमसम दुई दुई पुर्जा है। हाँ, जहाँ से कमी हो, मिस्त्री के थे बड़ी बना है यार तू। कम है का पानी है? पानी वानी कम है ये यार, मारे यहाँ झुरवा के एकदम तोका देहे यहाँ। चला देखा मिस्त्री, जल्दी सही कइ दे। औजरवा लाओ कइतिस में। अब फिर आओ कइतिस लाई हम। अरे लउबे ना तो सही कैसे हो यार? यार मिस्त्री साथे लेहे रहा करा। हाँ ना, ले। का बा? डीजल है, पेट्रोल है वही? तोका यार इतना ना पता है, तू मिस्त्री है? नहीं, हिंग मॉडल पेट्रोलम रहा थी ना यार। डीजल अटे यार। एक बात है यार, लेकिन का? डीजल अबहीं बहुत महंग होइ जाता है यार। पेट्रोल सोचा पहले कै रुपया लीटर रहा, सोचा अबहीं, अब सोचा। मिस्त्री, अब बहिने तो का देखत ही, हम बताइ देत ही। सही करे हो, सही करे, नहीं यहाँ से हट ही रहे। जब से आई है पगलवाए है। इतना रेस गाड़ी का कमी है, सही करत ही यार। का तो डीजल है, 2002 मॉडल आटे, दुनिया भर के ही निपोरा करे है, काम नाही करे के। सही होई मिस्त्री। का भाई? ओहो, अभी समझ में आई एक बीमारी। का? सही कह दे मिस्त्री, हमको लगा थोड़ा बचा है बस। एयर बन गया है। तो ये ऊपर नीचे करा। तू करा यार मिस्त्री। जब इतना हमको पता था मिस्त्रियाना ना करत होइत। बस। सही होगी मिस्त्री? अरे सही होई है। स्टार्ट करा, देख ली ना एकदम। एक काम करा। हाँ। आरती उरती का उतरवा रहे हैं ना, है कहीं? काहे मेहरारू झगड़ा होइ गया हुआ है। चला ठीक है, 1 किलो लड्डू मंगवा ले बढ़िया, ठीक है? चला ठीक है, सही होइ गया ना? अरे ले यार। कितना भा मिस्त्री बनवैया? अरे यार, 1500 रुपया भा भैया, जानता है। अरे यार, मिस्त्री के साथ 1500 बताओ तो पानी डाले है जब से आए है। वो पानी हम अपने घर से दी नहीं। बस मिस्त्री, ठीक है, बंद कर दे। का भाव? ये कैसे बंद होगी मिस्त्री अब? हैं? मिस्त्री? अरे सोचे दे भाई, दिमाग लगावे दे यार। हाँ, तो यह बता दे, सोचत ही ना। पूछे दे, कुछ बोलते ना है तू। का भा? ये कहती आवा। ओका लइ आवा। ए, घुनघुनुआ? का होय, का मुँह ना कैसे चाकल होइ गया यार, हमें जाए। ओ ना बाटे यार मिस्त्री, या बा। कला तू एकदम भुल्लन सही सही है। कहो मिस्त्री। हाँ। तू पागल है हम ही? अरे यार, हम मिस्त्री, हम काहे पागल होबे यार? बिने के बंद करे तू लगा देता, बंद कैसे करबे? अरे यार। अरे यार। शुरू करा। लगावा अब। हमका लागत खोले खोल देते, बांध ना पाते। अब फिर मिस्त्री कहाँ उल्टा? बस सही है अब। का बा मिस्त्री? इहे देखा तो यार, मुरझाई है ढेर। अरे लोहा अटत मुरझाई ना, नहीं हो जाए वो। ए बा, पेंट मरवा दे, ठीक है? और एक चीज और ध्यान दे है। का? एक चीज साइड लिखवा दे है, कृषि विभाग। काहे का? अब खेती किया तो अब कृषि विभाग लिखा जाए। तू यार आप एक काम कर, हम चाहे जौन लिखवाई और चाहे ना लिखवाई, समझे? बनवाई दे 1500 पहले तू। कैसे 1500 दी? अरे तो हाँ, गाड़ी बनाई है यार। वो जौन पनिया डाल दे बस। बता, बता, ऐसी नहीं मतलब, हम देखा था हर कुछ, सब देखे ताके है कि। मतलब देख ले तो 1500 रुपये दे दी। बताओ तार, देखा पहले ओका, समझे ना, स्टार्ट करा अपन, देखा, हमका पैसा दे, हम चली यहाँ से। पैसा ऑनलाइन भेजब। ऑनलाइन, हमका हार्ड कैश चाहिए। हार्ड कैश ना रहा है तो फिर भेजवाए देब केहू से। ले, आप सामान पकड़ा। का भा? ट्रैक्टर ना स्टार्ट हो जा। पाए चुके, पैसो हो जाए। पैसो निकाल लेब हम। हम और दूसरे से बनवाए लेब। हाँ, बनवाए ले तू। ढेर तो हुआ है, मिस्त्री बताए देता ही। तोहरे दुआरे आ जाए, जवन करा, समझे? ये निकल ले अब। तुरंत ही निकला, नहीं तो मार के भगाउब तोका। पैसा दे, जिन दे। ले अपने मैडम बोला ले कि सेल्फी खींच ले, चला जाई। मैडम के नाम पर टैक्सी ले है तो मैडम साथ सेल्फी, हाँ? ये निकल पहले, निकल भाग, साइकिल उठा। एकदम निघर घट का लखत है। जाता है बे, तउआत का जाता है? हाँ, ये निकला। देख पिला सो आइट दे, निकलो टेढ़ हो गया, ऐसे ज्यादा आ जाते ही। अब ये निकल ले, बताए देते ही। कहो, बन गया? हाँ, बन गया। चला बैठे तो घुमाई दी। नहीं, हमका रहे द घुमावे के। अब तोरे बाबू जाई जितना बोले हैं खेत जोते ना, कभो ना जाब जोते, बताए देत ही। जिन जाया। और नहीं सड़ुआइन बोले हैं तब जाब। हाँ, हमका पता रहा ना, सड़ुआइन बोलाए चले न जाबे। सुबेरे सुबेरे मारो तू मूड खराब कर दो, ये तो एक मिस्त्री आदमी माना साला मूड खराब कर दी। तो का लखत गया है? काहे यार तू उतार दे, उतारू हो? ना उतारब। खराब तो हो ही गया है। कुल मा गहनवा काहे बेचा है? काहे बेचे है? खुद कमाई के लइया होता तो कई उदित। हमका लगा ना तोहार गहने बने ना इहे बने अब। कुल माटी में तो मिलाइन दे है। अब हियाँ चली जाओ, मूड जिन खराब करू।